जब कहेन तुहसे कि पूड़ी सूड़ी ना बनाई करो तेलहा चीज हमरे लिए, दाल भात सादा खाना दीन करो, तो का करे पूड़ी उड़ी बनाए ठहरी है? भैया, बहिनी, बाबू, आप सब देखत बाटे हो, हड्डिया हड्डिया ये है। हम सोचेन तनी नीक नीक बनाई के इन्हें खवाई देई, चार कवर फदिले खइहैं, मोटाई जइहैं, लेकिन नाही, इन्हें वह दाल भात सब्जी रोटी, वह दाल भात सब्जी रोटी, देखो का इन्हें मिलत है वहाँ, तब तो और हड्डियान चला जात है ये। बाप रे बाप, दादा रे दादा, मारे मुँह के हम इन्हें खरती पूड़ी, सब्जी, दाल भरी, कुल चीज बनायन। अब इन्हें पतरकू के रास नाहीं आए, ये हमरही में कमी निकारत रहि गए अपने माई की निहाइत। भैया, बहिनी, बाबू, कहे नाहीं चाही, ऐसा ही इनके माई हैं, ऐसा ही सेम टू सेम अपने माई पर गए हैं ये। सोना लाके धई दियो, कुछू बनाई दियो, कुछू कई दियो, और इनके माई जो देख लियो तो खाली वहाँ नुकुस निकारे के अलावा बाकी कुछ न करिहैं वो। हाँ, वैसे ये है। रह दियो, रह दियो, रह दियो। हमरे मुँहे तू बनाई है, हमरे मुँहे? अरे ही कहूँ अपना खातिर बनाई है, तमाम मंदिरे पैसा पूड़ी सब्जी बना, कहूँ बोलाई गई नहीं तो सोची लाओ घर ही बनाई ली। ई कहूँ अपना जीव लल्लात रहा तो हमरे मूड़े धई के। अरे हम तो चाहित है कम से कम तेलवा साल भर चलत जितना तू खौलाई दी हुए पूड़ी मैया। हम ऐसे बनाई नीक नीक, जाने कि नहीं, खाए को खाओ और नहीं उपास करो। जैसे तार माई उपास करती, जब हमरे में रही ना तो हमें खूब भूजे रही, खूब तते रही, खूब कचवाए रही। हम रत्तन का आंसू रोवत रहन। अब देखी तो छोटकी बहुत नीक नीक बना के वहाँ देते हैं, दोनों टाइम खाती हैं। अरे यार, माई के बतिया पे याद आया है, माई का बोलाई दी खाई ले, उन्हें बहुत पूड़ी उड़ी नीक लागत रहा। भले ऐसे इतिया दूसरे में ही तो का है, नीक बनाओ, ले आओ, बोलाए लाई थे यहीं। जाओ तू माई और दादा के बोलाए के लेके आए हर खवावे के लिए, न तब तहर करनी हम बनाई दियब। हाँ, जेकरे में ही तेकरे में खाए। हम कम से कम 15 दिन खवावे के रहा था, 16 दिन हम खवाई थे, जाने कि नहीं? और वह कितना दिन खवावत बाटी, वह खवावा हम न खवावे पाई। अब लेके आयो ना बोलावला के एक बात तू जान लिहो। ए भैया, भैया हो, ए बड़का। लियो, माई आई गई, बहुत नीक भई, माई आई गई। बैठा, बैठा, उन्हें परसो ही लागे, परसो। इहे हमरे गुस्सा लागत है तोहरे ऊपर, इहे एक बात तू जान लो। जब तुसे कही थे कि परकाओ ना मन है, परकाओ ना मन है, तो तू परकाई लियो। ये मैं परकाई लेबो ना तो आए के ही रोज खइहैं। काहे से छोटका ऐसा ही जात बाटी खेत में काम करे, जानो? तो आवे चाहे जब बनाए के दिए, चाहे सुबह बनाए के जाए और चाहे दोपहर के आवे बनावे। और जब ये खाए ले हैं ना, तो उन्हों के यहाँ खाए ले हैं, तो पर रही तो छुट्टी रही। अरे यार, महतारी हुए, हैं? शर्म लागे के चाही तुहें कि माई आ है, तुहें खाना दिया तकलीफ हो रही है कि मन परका पाई है, तो का बा मन परका पाई है भाई? यही खाई लिहे दुई कौर तो का हो जाई? हाँ तो ठीक है, तू ही बनावा, तू ही खवाओ, हम 12 मास ना बना के खवा पाए, जानो कि नहीं? हिस्सा लेके सबका बराबर और बना के खवाई हम, नहीं? बहुत न्याय छांटे वाला भा हो। आ भैया, भूख बहुत लाग है। दुल्हन, हुआ तो दुई कौर दे दो, खाई ले। चाहिए ऐसे चूल्हा में धई के चली गई, ठंड ठंड रहा, वहीं चूंटा पड़ गए, पीबो नहीं करन, बहुत मुड़वा पिरात है। अरे माई, आवा, बैठ, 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 बैठ खा। और चहिया नाई पाए तो हमसे कहे होतू, हमरे यहाँ ना बनाओ तो चौराहवा से लाए दे, शिव कुमार भैया यहाँ से है। तुम्हें काहे के तो चाहिए एक टोक माई? भैया नाई कहन, जब रोज कहुआ है, तो कई दिन हम तुमसे कही हमार बच्चा। कहो अम्मा, हमें तो 10 गारी दे पावत रहे, सुबहिया चाहवा टेम से नाई दियत रहन, खानवा नाई जो कहूँ मिलत रहा तो तू छोटका के नाई 10 गारी दे पावत बाटियो कि ला हम टेम से खाना पानी चाय कुल दियो। हाँ रे बच्चा, बल पाए रुख घटे पहिया ई दुई कौर मिल जाए हुआ बहुत बड़ी बात है। हम चली मार गारी दे सबका ताकि पानी न दिए। है जवनिया में नाई सोचे रही बुढ़ंचा, जब तक तहार पैरुख चला तब तक खूब सासत किहू हमार, सुख से न खाए दियो न सुख से पहिरे देती रहू, खूब नरक करती रहू। जब तनिक भर दोपहरिया में आँख लाग जाए, त 100 गारी ये देती रही कि अरे उन्हन कहीं है काम करे तो सोई है यो, तब कमाओ पटीदारी होत रहा। अब खवावे के दाई नहीं पटीदारी होत कि उन्हन खवावत ना दिन। अरे, ये बकवास करबू कि माई खानवा देबू, दियो परस के। खाना पाना हम नहीं दे पाई, जानो कि नहीं? हम अपन हिस्सा, तोहार हिस्सा खाली बनाई बाटी, कलुआ के हिस्सा बनाई बाटी। चाहे छोटका, चाहे सुबेरे बनाओ, चाहे दोपहरिया बनाओ, चाहे साँझे बनाओ, चाहे वहीं खाए। ठीक है, तू ना दियो, हम अपन हिस्सा दे देत बाटी, जानियो। तो ठीक है, जाओ दे दियो, तो तू नहीं पियो खाना पानी, एक बात तू जान लियो, तार हिस्सा बस वो उतना रहा, जाओ दियो। अरे भैया, का खुसुर फुसुर करत बाटे, कोनो बात है? नाही, कहत रही कि तेलहवा काव दे, घिया वाला पुड़िया बनाए दी मम्मी खातिर, तब दे बैठे 10 मिनट। त हम कहे, "नाही, भुखानी, हम आपन दे दी थे, तू बाद में बनाई की और।" हाँ रे हमार बच्चा, तू हमार तना महाती है हो। ला हम ये तेलहवा लिहो। नम नम नम। बहुत बढ़िया बनाए हो खाना, बहुत स्वादिष्ट रहा। अरे तुम्हार बड़की पतोह बनाइस रहा ना, बहुत बढ़िया, तीत नाई रहा, नाई तो तीतवा से हमार पेटवा आ गया। अच्छा भैया, खा लिया ना, जाइए अब आराम कर ली थोड़े कर। हाँ माई, जाओ अब आराम करो। अब तनी अइहें तो दुई फटकार लगाए दीन करो वही सबका। हाँ, न वैसे बहुत लापरवाह होइ जइहैं। खवाई दियो अपने माई के, जियरा अघाई के तहार, सुतार भयो। अच्छा माई खाए गई, एक काम करो ना, दे दे हमहू खाई लेही लागे, काम खतम हुए। काम खतम हो चुका है, अब तू जाओ। बुढ़ंचा, लड़िका बच्चा वनकै खेलावे, चौवा चांगर वनकै खवावे, गोबर पानी वनकै पाथे, घास वास वनकै छोले, गेड़ वनकै छोले। अब ओकरे बाद वो चली गई खेते काटे, तो बनाए के खाना हम देई। इतना होशियार है ये बूढ़ा, कम होशियार नाई है, कम होशियार छोटकियो नाई है। मझिलियो के मारत ही परेशान कइ देती, हमहू परेशान कइ देती। छोटकी पतोहिया केतना सुख पाई जाए और केतना राज पाई जाए, तो ये खुश होइ जाए बुढ़ंचा। पता नाई कौन का करत बाटी खेते महिया, अबहीं में काट के नाई आई पाई, जून होई गवा। लड़िका पे पे करत, हम केतना लड़िका खेलाई। बहुत बैठ के नरियाओ ना, एक बात जान लियो। हाँ नहीं, कैसे नहीं मुँह तर जूठ लाग जात बाटे। के जात है खेतम करे, हम अकेले तो जाइत बाटे करे। अकेले काटी, अकेले बांधी, फिर अकेले बोझियाए के ढोए के लेके आए, पीट के धरब। अब खाए नहीं सभे रहत, 10 थरिया परसे के परत बाटे। ऐसे मुँह तर जूठ लाग जात है। मने तू हमें काव खवाए देत बाटू? बताओ, काव खवाए देत बाटू? रास्ता चले हमरे झांवर आवत है, 3 बजत है। अबहीं तो मुँह तर अन्न नाई गवा। ज्यादा भूख लाग तो बहन बड़की यहाँ से मांग के खाए के तब लगे आयन है। अब अत्ता ही तोरा इतना आवत बाटे। हम लड़का पड़का ना खिलाए पाबे, अपन लड़का पड़का ले जाओ। जाने हमरे भरोसे ना छोड़ के जावा करो। हाँ, गई बड़का ही चाटी आयो, गई चाटी आयो, तोरे रहाइस नाई रहा, 4 दिन का भी रही रहा। बताओ, कोई आई तो हम बनाई खवाई तो ना। अब बड़का लिहे कटोरा ढिढोरा पिटिहे पूरे मोहल्ला भरे महिया। तू तो छोटका बनाई खवाउते नहीं, बुढ़िया के खानवा नाई देते, हम ही बनाई खवाइत बाटे। अरे बच्चा, का करी? मारे भूख के जीव डार रहा, तू चाय धई के गई रही चूल्हा महिया। हमार चूटा पड़ गए रहे, तो चाहियो नाई पियन। तब चली गन खाए आयन। अच्छा, तो एकरे मतलब तू चाहियो नाई पियो बाटे, वो नुकसान करियो। ये हुआ एक एक रुपया जोगाओ, इतना मेहनत करो, वो बहिरे कमाए, हम घरे बैठ के यहाँ खेती बाड़ी देखी। तिनका तिनका सिरजी और तू एक एक ठो फूंक लपियान रहो। ए छोटका, का हुआ? का नाई हुआ? हमार जौन पैरवा लेके आए हुए, एक बोझ कहू रहा कि हम दई दिया बतोरे, जब बांधे खोई, तो हमरे बांधे के बाटे, सुखाए गए बाटे। चलो, हमें एक बोझ पैरा दियो। इहे हुए, इहे हुए जमाना। ई बताओ, हमरे खरही तोहरे दुआरे के गांजा रहा, पता नाई कौन केतना पैरा नोच नोच के ताप लियो, तू तहार लड़का, तहार मरद। जानू तब नाई, अब एक बोझ ली हम पैरा ले आए, धान बांधे खाता, पछमे आई गई मांगे। हम नाई देवे पाई, जाओ। काहे नाई दे पाई? हमार पैरा दियो, चाहे जहाँ से जो हम कुछ जानी तो नहीं तो नहीं बाटे, जानू कि नहीं? हमें बांधे के बाटे तो बांधे के बाटे। तो हमें दे नाई दे, अगर हमरे नाई रहे जून के खाई कहिए, तो भतार काटो दहिजर पुतौ नाई दे दे कि दे दिए। ए मझिला, तनी जबनिया संभाल के निकारब, नाई तो अब्बे लेनी के देनी पड़ जाई, एक बात तू जान लियो। हाँ, अब इतना बहुत चरचराव ना, नरियाव ना, वो बूढ़ा के तरह पाल दिए बाटी, सोवे कहिया। जाओ पैरो लेके जाओ, बूढ़ा के लेके जाओ। ए, ए, छोटका हे, तू कायदे में बोलियो, जानू कि नाही? बूढ़ा तुहे गन्हात नहीं, लाओ उनका लिया धान हमें दे दियो, और ले जाई हम खवाई तो बाटे। हम नहीं कहते हुए जाओ खाई लियो, जानू, धान लिया के बराबर और खवावे के दाई, 5 दिन तो उनके हियाँ खाई है, बड़ी जनी है, साँझे कहिया 2 दिन हमरे हियाँ खाई है, बड़ी खवावे वाली भाई है। कहूँ खेते चली गई है, तो कहूँ बहिन हियाँ चली गई है, तो कहूँ नैहरे चली गई है। जब इनके बूढ़ा आई गई है, तो बहुत इनका नताही हुए लागत बाटे। अब बड़ी क्यों बनी बाटी है? हाँ, बनाए देब करनिया वही लागे, हाँ। हमें पता रहा, यही के नाते तोहरे सब खवावत हो, यही के नाते, ताकि बदिया में कही कि तोहरे में रही बूढ़ा, तो हमारे सब खवावत रहन। का करे खवावत हूँ? का करे के भतार काटो, दमाद गाड़ो, का करे हमरे बूढ़ा खवावत बाटी? का करे खवावत बाटी? हम नहीं समझ पाई थे। हमरे रहे बूढ़ा चाहे उपास करे चाहे मर जाए, लेकिन क्यों भतार काटो हमरे बूढ़ा खवावे ना? हाँ, हम नहीं, हम करनी बनाई देब, हमार घर फूकत ही। ये नहीं बूढ़ा चलत कुल होत बाटे, नहीं बूढ़ा के चलत। इन्हीं कुल करावत बाटे, नहीं जेकर मुँह नहीं देखे लायक, तेकर देखाई का देखे। अरे का होई गे, का होत बा भाई? वह बूढ़ा देखावत है सबका, सबका देखावत है। जेकर में रहिए तेकर में नहीं खाई पाई है। जहाँ नीक देखिए तहाँ जहाँ चाटी है पथरी, पथरी चाटी है तो आज सबसे चार बात देवावत है। तो ठीक है बड़े जने, जब वो चाटे जाती है, सबके यहाँ पथरी चाटे जाती है, वही तो दूर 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 दूर, वही तो दूर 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 दूर, वही तो दूर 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 करे रहा थी, तो सुतारे खाना पानी नहीं देत बाटी, तो ठीक बात है, हम ही का कर दे, हम नहीं दे, मरे भूखन। ए मझिला, तो कोनो हमरे अधिकार नाई है राशन पानी, जानी कि नाई, हमरे चार ठई लड़के हैं। जौन पावे तवन। कहवइबो ना तो सब कहिहैं कैसे? निरहू भैया देखत हो, माई का कुल खाए बिना माढ़ा रहत ही, वहू खातिर दुइ कौर खाना खातिर कुल नरक किहे रहत ही। हाँ भैया, हमहूँ कचान हई, हमरे घरा कुछ नीक हालात नाई है, अब कुछ करे के परी भैया। काव करबो, एना कुल कड़बड़ कड़बड़ किहे रहत ही, हैं? उनके में खाए के होई तो उन्हें भारी लागी, उनके में खाए के उन्हें। बताओ, माई हमें सबका पाल के बड़ा कइ दिहीं, उन्हें नाई कुछ कब्बो कहीं। ये जब से कुल आई हैं तब से नरक कइ दिहीं माई के। चलो कुछ सोचित है। अरे भैया, कुछ सोचो माई के बारे में, कैसे का होई? एक दिना छपके छपके बहुत मारे, लेकिन का करी मेहरारू जाति, कहाँ तक मारा पीटा जाए भाई? सोचे का है? माई के नाव 25 बीघा खेत निकरिया है, लेखपलवा बताए गए है। सही कहा तो भैया। बे, यह प्रचार करे के कल्ले से कि माई के 25 बीघा खेत है, नाव से कहूँ बचा रहा। अब्बे देखो सेवा कराई, ठीक है? बहुत सही कहो, बहुत सही कहो। बताए दीन जाई, जे सेवा करी मरते दम तक तही के इकट्ठे दिहैं, और केहू के नाई पावे के। बस, बढ़िया जुगाड़। हाँ, तो हम चली थे यही नीत पर, अब चले घरे, और तू आपन अपने पर संभालो। अरे उठबू कि खर्राटा मारबू यार? अपने माई पर तू गा हो एकदम में सेती। ऐसे वो सोवे तो न देहे चाहे जवन होई जाए। अरे वह माइन वाला तो टेंशन है यार। वही ना देखो आई नहीं खाए, तू मुँह भुरकाए रही, कहूँ माई समझ गई हुई है ना, तो बड़ा गार धैली कुल जान लियो। गार धैली तो धैली, नाई है हमरे हियाँ, हमें जरूरतो नाई है वैसे उनके। यह तोहार अकिल कुल बिलाई जाई कसम से, कुल बिलाई जाई। का बिलाई जाई? जौन रहा तौन हमरे पाँव के नाम बाटे, अब हमें कुछ नाई बिलाए का है। कुछ नाई नाव आव भा है, लेखपाल साहब मिला रहे आज सुबह में, तब से हमरे चिंता पकड़िया है। वो कहीं खारिज दखिलिए नहीं भय, काहे निकाल तो सब करत रहो वहीं तक। बिहान का बूढ़ा मर गया तो खेतवा तो चला जाई पता नहीं कहाँ। आय, काव कहा था? अभी खारिज दखिलिए नहीं भा है, तब तू काव नेता बना टहरत बाटे हो? हमरे समझ में आते, तू तो हम और टेंशन पकड़ाई दिहो। अरे उहै तो हम परेशान हैं यार, वह कहा था कि ये एसडीएम साहब जे आए हैं तो करते नहीं हैं खारिज दाखिल केहू का। वह कहा था फिर से बूढ़ा का लाओ, यहाँ बयान दिए, पता नहीं का, हमारा तो मूड खराब हो गया, लागत है कि गए खेत वत कुल। तो काहे बूढ़ा बयान नहीं दे हैं? जाके बूढ़ा बयान दे दे, तीनों जने के नाम हो ही जाए। माई बयान न दिए हैं, छोटकी उन्हें चढ़ाईस, जाने वैसे परा रही और कराई लिहे वसीयत, बस इकट्ठे हो जी उनके नाम मरे पर यहाँ। अब जेकरे में रही है, जे सेवा करी ते कुली पाई, जाने इस कहत रहे सेवा कीन करो। अरे तो अबहीं कुछ बिगड़ी गया है, बस जाई थे बूढ़ा टेंगियाए लाई थे, तो हम जाए न दियब, हम झाँके न दियब। अब देखो, अबहीं तो दिमाग लगाए पाओ तो लगाए लियो भाई, नहीं तो खेत तो गए। जाई थे ही लागे लइके आई थे हम। अम्मा, ए अम्मा। का हुआ बच्चा? चलो अम्मा, चलो, चलो अब हमरे हियाँ चलो, वहीं खायो, वहीं रहो आराम से, ती तहार सेवा बर्दाश्त करब, जानियो। यहाँ खाए पिए के वैसे परेशानी, छोटकी ना समय से खाना दिया, ना पानी दिया, ना नहवावे धोवावे, तो वैसे परेशान रहत है। हम सोचन हम ही ले आई लाई अम्मा कहिया, अब खवाई नीक नीक बनाए बनाए सेवा करब, हमें आशीर्वाद दियो बहुत है। नहीं बच्चा, रहे दो, परे रहे। 5-6 दिन और बचा है, कौनो बिना काट ले। और जना चली गई रहन, काल है ना तोरे मांग का तू कह दिया रहे, छोटकी बड़ा बवाल के रहे, सब बहुत झगड़ा के है, मंझिला और छोटका बहुत जीव कचवाई है, रहे दो बच्चा, परी रहे दियो। अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल भई, बहुत गलती भई, हमरे गलती का माफी दियो। चलो अब हमरे हियाँ रहो, हम केहू हियाँ वही न दियब, वहीं रहो, वहीं करी था, वहीं खाओ। चलो बच्चा, ठीक बात है, चलो तोहरा ही लगा रही। 15 दिन मन के हियाँ रहत रहन, 15 दिन मन के हियाँ रहत रहन, 15 दिन मन के हियाँ रहत रहन, बड़ा कुल हमारा बेरक सांसत रहा। चलो तोहरा ही लगा रही। हाँ चलो अम्मा उठो। अरे माई कहाँ गई हो? आ रही, बड़ी जनी लेके गई हैं। अरे बड़ी आदर्शवादी बनी रही, चलो अम्मा, चलो अम्मा, हमारे में रहो, जिंदगी अपार कर दिया। लेके गई, लेके गई, देखी कई दिन बसर गुजर कर दिया थी बाटी में, छीछा लेदर कर दिया है। हाँ, चलो बहुत बढ़िया है, कम से कम बला टला, हमार तो जीव कचान रहा उनसे। कहो, मारी मिटाई दिहु, हैं? मिटाई दिहु? तोहरे अकिल में नहीं सूझा रहा, काहे वो अचानक लेके चली गई? का बात रहा? अरे, हमें आउन देर का होई गया यार, तुम्हारी तो मिटाई दिहु। का मिटाई दिहन का? बड़ा मिटाई दिहु, मिटाई दिहु। अच्छा, तो तुम माई क शौक हो तो चलो जाओ माई क लाओ, बनाओ, खवाओ, नहवाओ, धोओ, राखो। जानो, हमारे मुड़े पाथे खातिर ना लेके आयो। नहीं, नहीं, तब ठीक भैया, तोहार ई रोब है, तब ठीक भइ तोहरे साथे जौन भइ, अच्छा भइ, ये वही चाहत रहा। समझदारी तो तोहरे में होइ नहीं सकता है। वह मनीष के घर के नाईं, चमेली के नाईं तोहरो गुस्सा रहत है। आपन हला भला न सोचबू, बस तोहरे गुस्सा रही नाक पर। मिटाई दिहु जाव, कुल किया धरा पानी में चला गए। नहीं कुछ बतइबो, काव मिटी गए? काव हमारा किलिया नाई काम के ही तो बड़ी जनी के किलिया चापर रहा, कुल चापी गए। अरे जानी नाई, जौन जमीनिया लिखावा नाई गए रहा, खारिज दखिलिया नाई भई रहा, कुल चौपट होइ गए, वनही के नउवा खेतवा रहि गए। अब जब खेत माई के नाव है तो जे सेवा करी तेई तो आखिर में पाई। आय? कहो निबहुर काटू, जब तुम्हें पता रहा तो तुम्हें बतावे के नाई चाही। मने ऐसा बूढ़ा के हम जाए देई तो सहा जाए, चाहे खुनवा खच्चर होइ जाए तो हम कई ढारी, लेकिन बूढ़ा के जाए न देई। और एक बात और रहू, 25 बीघा खेत हम लइका छोड़ित, लइका है। अब रहि गए हमार जिंदगी, हम लइका छोड़ब। का लइके छोड़बू? अब वो मौका थोड़े दिए हैं कि उनके हियाँ से कहूँ बूढ़ा जाए पावे। अब जिंदगी भर वो सेवा करी हैं और लास्ट में तेई पाई भाई, जे सेवा करी तो काहे अब आवे दिए यार बार? तोहार गए, जब दाँव रहा तब दाँव रहा। बताओ, माई हमरे ही मर रही ददई, हमरे माँ से लक्ष्मी जी छटक गई तोहरे चलते। अरे ऐसे कैसे वा अकेले ले ले हैं? चली मामला चाहे जवन होई जाए, जाए कहीं लागे लइका आए तो माँ 4-5 दिन बाकी है, यही बहाना जाए तो ले आए लाई। अरे बाप रे बाप, यहाँ तो पहलवे से अति मजमा जुटा है। ए अम्मा, उठो तो, चलो हमरे यहाँ चलो, उठो। अब भाई हमार नंबर है, 5 दिन बाकी बाटे, चलो हमरे यहाँ खाओ। केहू खाना पीना नहीं छुए के है। ए छोटका, ए खबरदार, चपर चपर बात न केहू, एक बात तो जान लियो, समझो कि नाही। अम्मा आई गई हैं हमरे यहाँ, हमरे यहाँ रही हैं, खइहैं पीहैं, सेवा बर्दाश्त हम करब कुल। अब अम्मा का इनके द्वारा उनके द्वारा जाए के जरूरत नाई है। बहुत खवावे पियावे के शौक हुए, सेवा करे के शौक हुए, तो यहीं ले आओ, हमरे हियाँ हैं, यहीं खवाओ पियाओ, यहीं सेवा बर्दाश्त करो। अब अम्मा अब केहू हियाँ ना जइहैं, हम ना जाए दियब। ए बड़का, बहुत इज्जत सम्मान करके बाटे जानो, अब ऐसन कुछ ना करो, मुँह हमार खोलवाओ ना, मुँह खोलवाओ ना, ना अब्बे हम अब्बे जड़ से लेके परई तक अब्बे कुल उठो ना दिया अब्बे, हाँ। ए छोटका हे, कायदे में बात केहू नाई, एक टंगिया नीचा में धरब, एक टंगिया ऊपर कर से फाड़ के बहाई दियब, हम जानू कि नाई। हम सोझ में सोझ हई, बेकार में बेकार हई। अबहीं तक अम्मा के बहुत दुर्दशा किहू, बहुत चौरासी किहू, खाए पिए बिना मार ढारियो। इतना सतायो, तोहरे में गई तो 5 दिन के कहे, तू तीनों दिन ना खवाए पियाए पाई, वो काम कराई, हचक के लड़का खेलवाई, हम नहीं जानित बाटे। अब इतने में कायदे में बोलियो भर ना। बगले है, मछला बगले हो तो तनी भर, हम हीच के ले जा बूढ़ा कहिया। चलो बूढ़ा, चलो, चलो उठो, हम ना रहाई दिया अभी, हाँ। हम नाई रह दिया तोहरे बूढ़ा कहिया। चलो बूढ़ा, हमरे लगे रह, हम नाई रह दिया। अम्मा मारी हो तो, अम्मा मारी हो, देखा तोहर कौन दुर्दशा कराई दिया मोटका। ये तो चली जा हमरे दुआरा पर से, नहीं पर हचक दिया बाबा, फिर अब एक ठू। हे, हे भाई, हे, तोहरे दोनों जने के अगर लड़ाई झगड़ा करे के शांति से नाई खाना पानी देखा तो बूढ़ा हमरे यहाँ चलो, हम अपने यहाँ लेके जाई, बातें करी थे। चलो अम्मा, चलो उठो, चलो हमरे यहाँ चलो। अम्मा उठो। अब हे मझिला हे, अब खूना में खच्चर हुई, अब खूना में खच्चर हुई, बूढ़ा के ना ले जाई देबे, एक बात तू जान लियो, हाँ। अपने ही हम राखब, यही जेकर गरज कहे ते आओ, सेवा बर्दाश्त करो, खाना पानी दियो, हम केहू के लई ना जाई दियब। अरे दादा, हम का कही, तोहरे तीनों जनी कहिया नरक वास्ते रहो, नरक वास्ते है बाटियो। ऐसे नहीं तो वही रहा, का होई गए तोहरे तीनों जनी कहिया। काहे ना बड़की बने, काहे ना बने कि हम ही खवाई, हम ही सेवा करब। जौन 25 बीघा जमीन मिलत है ना, वही की वजह से। अबहीं तक नाई मिलत रहा तो सब हमरे ही लंग ढकेले रही। हाँ, तो जे करी ते लियाई, सबका सीधी बात। हम उनका सेवा करब, बर्दाश्त करब, अपने में राखे रहब, नाई जाए देब केहू में, तो हम लियब। कौन गलत करी थे? ई खाली इनके दबंगई हुए और कुछो नहीं, खाली दबंगई हुए। अपने शारीरिक बल पर कि देखा हम इतना हैवी बॉडी खाई तो सबका लथियरे रहब। कुछो नहीं मझिला, पंचायत करा जाई। अरे माई, तू तो ठीक हो, अब सेवा होत है ना? अरे भैया, सेवा करे खातिर झगड़ा के, और जमीन उमीन के, बताओ, हम तो कुल लिखे दिया, हमरे पास तो कुछ है ही नहीं, एक धुर। अरे माई, चुप रहो, चुप रहो, ऐसे सेवा कराई करो बस। ये सबका बताई दिया ना कि जमीनिया कुल तोहरे ही ना हुआ। अच्छा, तो ई बात है, हम कही हमार पतोहिया जना कहाँ से मोहाए लागी। अरे माई, इन्हन धन के दर लालची हैं, इन्हन ऐसे ही, इनके साथ ऐसे हुए के रहा। अब तू सेवा कराओ, मजा करो। हे भाई, हे, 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 झगड़ा ना करो, सब मिलके सेवा करो और सब ले लियो। जानो कोनो हमें अकेले के लालच नाई है धन का। अच्छा, एक बात और है भाई, जे नाई करी, तेकर हिस्सा दुई जने में बट जाए। मान लिया, एक जने करिए तो दुई जने में बट जाए, और दुई जनी ना करिए तो एक्के जने पाई जाए। और लेकिन अगर सब करी है तो भाई ईमानदारी से सब में बटे के चाही। हाँ, हाँ, वो तो है ही है। हाँ, हाँ, हमरे सब करब।